गेहुआ बेची कई किलो, जौने रिचार्जो होइ जाए, लगभग होइ। रिचार्ज बड़ा महंग होइ गा है भइया, 300 रुपया के रिचार्ज होइ गा है। हम गेहूँ कई किलो बेची, जौने 300 रुपया होइ जाए। हमरे घरे वाले के पतो न चले, बखरी में से हम गायब कइ दी गेहूँ। अब हमार होइ जाए रिचार्ज, अब धका धक रील देखी। हाँ भइया, कई किलो बेची? 1 किलो मोटा मोटा 15-20 रुपया किलो आ गेहूँ, मोटा मोटा लइला 20 रुपया किलो गेहूँ। 20 दूना 40, 20 तिया 60, 20 पंचे 100, 100, 5 किलो, 5 किलो के 100 रुपया होइ गए। और 5 दूनी 10, 10 दूना 200, 15 किलो गेहूँ रहे तो हमार रिचार्ज होइ जाए भइया। देखत ही 15 किलो होइ गए होए का? अबे तो 5 किलो ना भाई, ई बखरिया लागत आ भरी है का? ई बखरिया डमाडोल भरी है। अबे और भर लिया, आधी बोरिया भरी तो 15 किलो होइ जाए। चला। धका धक। हमरे घर में कहूँ वहाँ ना, सब बराती गए हैं, लगन परीक्षा चालू होइ गा है। बस जल्दी जल्दी निकला। बस भइया, आधी बोरिया होइ के, बंद करा बखरी। जल्दी लेके जाई, बेच दी भइया सठनी से। भइया, हाँ भइया, अब होइ गा है रिचार्ज भरे गेहूँ भइया, माल तैयार होइ गा है, बस लइ जाए बनिया के बेच दी। बस देखत हा भइया, टेंशन ना है ना भइया कौनो चीज के। हियाँ झाड़ू लइके बहार दी, जौने कहूँ जान न पावे। नाहीं का किनारे धरा और एक ही बोरिवा ढाक दे, जौने कहूँ जान न पावे। हाँ भइया, अब कहूँ हमरे घरे वाले जान न पइहें कि गेहूँ निकाला है बखरी में से। अब लइ चलब एका कुड़वार बाजार में अपने बेच देबै। भइया, हमरे घरे कबड़ो रखा है, कबड़ो बेच दी, गेहूँ बेच दी, और कबड़ो होइ जे, का बोलत हैं, खर्चा, फुल्की, चाट, चाउमीन खाए के ताईं कबाड़ बेच देब, और गेहूँ बेच देब रिचार्ज करावे के ताईं। बस भइया, लइके चला, अबे चली बहरे देखी कबाड़ रखा है। अरे राम हो। यह बा भइया कबाड़ रखे ही, कबड़ो बेचब, गेहूँओ बेचब, और खूब पैसा होइ जाए, रिचार्ज करवाओ, पार्टी होए, समोसा खाबे, चाउमीन खाब, चाट। ई लहुना साला सब हलुक हलुक बा, बतावा ले, कौनो वजनै ना है ना, ई लागत है 1.5 किलो ना है ना। पेटिया बाटे, ई 5 किलो होई। देखे में ना लागत है 5 किलो होई। नाहीं भइया, पेटी महंग या, 500-500 मिलत, 1000-1000 रुपया के पेटी मिलत शादी बियाह में। कम से कम एकर 250 रुपया यही खोई गा। गेहुआ बेच दी, कबड़ो बेच दी, अब लइ चली कैसे? हाँ भइया, लावा ओका फोन करी अपने दोस्तवा के लगे। जाई घरे में से मोबाइल लइके आई और सटाक से फोन करी अपने दोस्त के पास और गाड़ी लइके आवे, सड़की पे लगावे, हम लादी सन्न से निकली बाजार में लइ जाई बेची और खूब हुए पार्टी। कल आज अपने घरे से बेची, कल अपने दोस्त के घरे से बेचवाई भइया, बहुत मजा आए। ऐसे ऐसे धंधा हमार चले, कमाए जाए के जरूरत ना पड़े, मेहनत करे के ना पड़े, दिमाग लगावे के चाही। धीरे धीरे चोरी करा जे, आसपास जितना सामान होए सब गायब। हाँ भइया, पहिले जाई फोन लइके आई तो दिमाग काम करे। भइया मोबाइल, अब एकर लॉक खोला सट्ठनी से, खुल जा समसम। हाँ, मिलावा, 95 80 80 93। अब मिलावा। ई तो टू टू कहि के भइया कट जात। अरे यार, हम तो भुलाइ गए रहेन, हमरे केम रिचार्जवे ना आइ ना। बतावा कैसे जाए घंटी और दोस्त का कैसे बुलाई? और भइया मालो निकाल लेहे घरे से, गेहूँओ और कबड़ो निकाल लेहे, अब कैसे बेची? भाई दिमाग ना, एका एक जगह लुकवाए दी। एकदम सही कहत हा, लुकवाए दी, ओकरे बाद राती में लइके चली बेचे, कहूँ न देखे। हाँ, साल गजब गजब मुसीबत होइ जाती। एक काम करा, एक काम से चूक जात है इंसान, कौनो न कौनो साबूत छोड़ देत है इंसान। यार, अब काव करी, दिमाग ना काम करत हा, केकरे लगे बोलाई सटाक से ना। एका मोबाइल रखी जेबी में, सट ठनी जाई पहिले अपने दोस्त के पास, ओकरे घरे जाई, ओका बुलाई, ओकरे बाद लइके चली बेची, वहू पार्टी देब और अपनो पार्टी लेब। चला भैया, रुकत ही भैया। ई वीडियो भैया हम मनोरंजन के ताईं बनाए रहेन। प्लीज भैया, इसे शेयर करो अपने दोस्त के पास। इधर लइ जा, लइ जा, जौन गेहूं बेच देत हा कुड़वार बाजार में। शेयर करें, लाइक करा, कमेंट करा। हाँ।